अबे साले। ए रे, प्रधान अपने के अधिकारी लेके आवत हैं। का? हाँ। अधिकारी लेके आवत हैं? और का? का कौनो गलती करे जे जो हम फांसी चढ़ा देंगे का? तू तो कौनो गलती ना करे हा। अबे साले। ना, गलती उलती ना करे यही। No, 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 no. या देखा साहेब, ये कॉलोनी और शौचालय के पैसा ले ले, आज तक बनवाई नहीं है। ए प्रधान, तू तो जिनिन बोल्या, तोका घूस ना देनी बिना बोलता, तू लेके आवा इनका अधिकारी का? सुना, चुप्पे से बात बताई, अधिकारी आए हैं, इनका 2-4 हजार रुपया दे दिया और केस यही ठाई खारिज हो जाए, नहीं तो रिकवरी कर देंगे। अबे साले। अरे प्रधान है, का हमर मेहरारू फंसावत है यार, कनवा में बोल के तू। फर्जी बात करत हा, तुमका हम बचावत है तो तू हमका फंसावे के बात करता है। ए साहब सुना, प्रधानवा जितना बोले यहाँ ना, उनका सब मोबाइल में रिकॉर्ड कर ले ही। उनके प्रधानी प्रधानी तहार नौकरी ना खाई गई ना, हमार गुड़िया नाम ना। अबे साले। सुना, तू परेशान न हुआ, तहार हम सब सही लिख देई। बस एक काम तू कर दे, वीडियो डिलीट कर दे बस। वीडियो तब डिलीट करब, प्रधानवा हमका 10,000 रुपया दई हैं और इनसे कही दा आज के बाद केहू से घूस ना लेई हैं, तब डिलीट करब वीडियो। कहो प्रधान, ऐसे न होए? अबे साले। नहीं, ठीक है, चला आवा चली, जौन कहत यहाँ सही है। ठीक है, चला। चला। का रे, तोरे दिमागवा कहाँ पैदा हो गया इतना? देखा, प्रधानऊ भाग गए और जौन अधिकारी आ रहा ना, ऊ भाग गए। हाँ, सही कहत है। तनी पब्लिक के कुछ बतावा तो। भैया रे, देखा, प्रधान के इस तरह समझावे के चाही। और वीडियो अच्छी लगी हो तो लाइक कर देहा और चैनल को सब्सक्राइब कर लेहा। हाँ भैया, तब तक मिलब अगले वीडियो में।